सूत के उठे बनवारी कहाँ चला गए, लौटे नाई अबही घरे। कहूँ चौराहा तो नाई निकल गए। अब बताई बहिनी, सझवे भौजी भैया हमरे फोन लगाए रहे कि हम आइत है बहिनी। उठे ना पछिलार में खाना पानी बनावे खातिर इंतजाम करित है। और ललकी दखिनहिया से बताइ दिए रहे कि सुबेरे भैया भौजी हमरे आवत हिन। लेकिन दोनों अबही तान के सूतत ही बहिनी, उठ के नाई आई कि चली हाली हाली खाना पानी बनवाई लेई, अब आई जइहें तो काव खइहें पीहें। उठन माजन धोएन, आयन चूल्हा जलायन, भात बनायन, सब्जी बहिनी भैया लोग, ये आलू टमाटर खाली है। सोचन कि बनवारी से कह दी पनीर वनीर लई आवे, तो वे लौटबे नाई के घर ही अबही। अदरकहो ना है बहिनी, चहिया कैसे बनाइब? का कहती बड़की अम्मा, मामी मामा आवत हिन? हाँ कल्लू, मामी मामा आवत हिन तोहरे। लेकिन तोरे बड़के बप्पा कहाँ है? जा बुलाए लाओ तो। अरे जल्दी चलो, बड़की अम्मा बुलाए ना, बहुत जरूरी काम है। ठीक है बड़की अम्मा, हम जाई तो बुलाए लाई था। आज तो बाबू हम कुछ खाब पियब नाई, चाहियो नाई पियब। ठीक है कलुआ, चाय पानी काहे नाई पीबे? अरे बड़की अम्मा, जाना थी जब खाना वाना खाई लेब, चाय वाय पी लेब तो पेटवा भर जाई। जब मामी मामा कुल लेके आई है, सेब, संतरा, केरा, लीची, मिठाई, तो कुल कैसे खाब हम? जाओ करे ठऊ, वही सेबवे केरवा के परी रहत है मिठाइये का। जा, जा पहले बोला के लेके आओ। देख लियो या भैया बहिनी लोग, दू ठू देवरान है हमरे। जब अपन भाई भतीजा आवत ही तो इतना खुशी से रतिया भर सूतत नाई ही, मेर मेर के बना के कुल चीज धरत ही कि अइहें तब खियाई। हमरे भैया भौजाई सुनी है तो दोनों मिली ताने सूतत ही, आई नाई है बित्तर तक। अब कुछ नाई बढ़ावा व्यंजन बनावे के रहा, दाल भात रोटी सब्जी खाली बनावे के रहा, ताके नाई आई है दोनों जनी। लेकिन हमार भाई भौजाई हुए, हमें तो कौन मेर कह के दिया परी। हम नैहरे पहुँच जाई थे तो भौजी हमरे कुल चीज मेर मेर के बनौते रहत ही। तो हमरे घर एक दिन खतिया आवत ही, हम खाना बना के खियाए पाई हमसे। का हुआ रे झिनकू के माई, का बोलावत रहे? अरे झिनकू बप्पा, ये बोलावत रहन कि भैया भौजी हमरे आवत है, तो कौनो सर सब्जी सुद्धे नाई बाटे, मर मिठाई नाई है पानी वानी दिए खत्ती, अदरकहो नाई है चाय बनावे का। तो जाते हो तनिका दौड़ के चौराहा पे से ले आउते हो, ठंडा उंडा ले आउते हो, कौनो बढ़िया नमकीन पौते हो तो का ले आउते हो, जाते ले आउते हो जल्दी से, तो हम कुल बनाए हुए समय से। के आवत है मोटकी? अरे भैया भौजी हमार हो, और के आई? तोहार भैया भौजी आवत है, तो आलू टमाटर धरा है लाए के, ई सब्जी नाई हुए, बनाई दियो। कलिया लाए रहने एक दर्जन पार्ले बिस्कुट, पानी नाई दे पैबो? जब कुल सामान घर ही है, तो पैसा फूके कौनो मतलब है? आलू का चिप्स बनाए हो, कौने नमकीन से कम है? मने झिनकू बप्पा, कहियो बिस्कुट एक पानी पाए हो गए हो नैहरवा हमरे तो? हम नाई पाए हैं तो का भाई? तू जात हो तो पानी पिए के मिठाई पावत हो, हम अपने भैया भौजी इनके बिस्कुट दे दिए। सुनो मोटका, हम दामाद हुई उनके घर के, हमार खातिर भाव दूसर ही मेर हुई, और वो तोहार भाई भौजाई हुए। तुमसे बेकार है हमार भाईवा, हम बिस्कुट एक पानी दिए पिए के। तू नाई जब कोनो चीज लाओ तो लाओ पैसा दियो हमें, और जाई था लइका आई था हम। मूड़ हमार ना सनकाओ मोटकी, जौन कही था उतना सुन, पैसा वैसा नाई हमरे पास। कहियो तोहरे पैसा रहत दल दरऊ कि आज रहबे करी? तू ठू के दारा लइका यहाँ तोहार भैया भौजी लोग, उन्हों का 100-50 दिया कहबू। काहे नहीं दिए भाई? भतीजे हमारा ही है जब। चाहे मेर मेर के बनाए खियाई लियो और चाहे दे दियो के दारा उनका। ये हमरे 200 रुपया बाय। और तोरे नाई है, आग लाग जरी के। यही पे मुंह से उल्टे सीधा नहीं करत है। अब केहू और आई जाई तो 1000-500 निकरी। हमरे केहू के सुन लिहा कि आवत है तो 10 रुपया नाई इनके रह जात है, जरी जात है। साल साल भर, दुई दुई साल हमार भाई नाई आवत है, बम्बई रहत है। जब आज सफर हो आवे खत्ती तो ये नौटंकी करे है। हम काउ नौटंकी करे हन मोटकी? अपने नौटंकी करे है, हम रोकी था आवे के? काउ रोकबो तू? तोरे रोके रुक जाई क्या? जैसे सुन लिया था हमरे भाई भौजाई का आवत या बहिन बहन वही का, तैसे तोहरे कुल चीज जरी जात है, उछिंद होई जात है, कौनो चीज बचत नाई है तोहरे। यह सोचत हो कि कौनो अवतीन ना मोटकी के तो ठीक रहत। महू बताई दी था, कल्ले में उठाई लो साइकिल और निकल जाओ चौराहा पे। अब भैया भौजी हमारे यहाँ घरे तो मिले ना आयो, भेटायो ना उनसे दोनों जने से। ये तो हम कही देब कि कहूँ गए हैं, नताए बताए। अरे तोहरे कहे ऐसे नाई भेटाब हम। अरे हमार साला हो साला, सरहज से अपने नाई भेटाब हम। भेटाए के या मान नकिया कटाई दे हो, भात और आलू टमाटर के सब्जी बना के खियाए के। अरे तो का भाई, आलू टमाटर के सब्जी नाई केहू के बनत है? ई कौनो बेकार सब्जी हुआ? इतना महंग टमाटर है शायद। देखो भैया बाबू लोग, इतना महंगा टमाटर है, लेकिन इनके सामने कौनो कीमत नाई है ओकर। इन्हें हम कैसे समझाई? खाली वो पनीर की सब्जी का सब्जी समझत ही है। नहीं, नहीं, तू समझाओ, हमें समझाओ ना बाझो, तू ही लागे निकल लियो, यह रुको भरना। ठीक है, ये चाहत हो तू, हम चला जाइत है, लेकिन फिर फोन लगा के बोलायू ना हमें, कौनो चीज बतायू ना हमसे। हाँ, तुमसे बताई वो, कौन चीज बताओ खातिर तरसी है? एक दाई बताएन कुल चीज, तो अघाई गेन सुनी कर, अबे तुमसे बताई फोन लगाए के हम। ठीक है, हम जाइत है। का कही बहिनी, हम बनवारी से हारी हन। से कौनो चीजें सोची था बहिनी, के आवत हमरे बना के खियाई देई, लेकिन ई बनवरिया रह जरा पूत ऐसे करत है, नौटंकी। कौनो सामान लाए नाई सकत है, ऐसे कह दी कि हमरे एको रुपया नाई है। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। का हुआ रे कलुआ, का चिल्लात है? अरे बड़की अम्मा चिल्लाइत ना है, मामी मामा आई गई, ले चलो पानी वानी दियो। हम का करी बहिनी, देखत हो कहे रहे मिठाइया ले आ, दही जरा पुते से नाई सुनी से। अब हम ले जाई बिस्कुट का पानी देई। ये भतार काटी ललकी देखे रही दोनों मिली, वही घर ही फई है भाई, पता नहीं सोई है कि उठ के नहा धोवत ही कि काव करत ही, आई नाई है तक भाई। चल बड़की अम्मा, ले चलो पनिया। चल, चल कलुआ, चल लइके आई था।